कपड़वा ना सुखान बाटे, का जानी कब फैलाइन ही, यह ना सुखान बा एक्को। तो बटोर बटोर धई दी। और भैया लोग सब ठीक है? इतना भैया शादी में गए रहन, एक जगह शादी में गए रहन है, इतना मजा आई, इतना मजा आई कि का बताई, खाली पियक्कड़न का देख के, पियक्कड़न का देख के बहुत मजा आई। और एकदम यह जान लिया सब भीजे बा। इतनी मजा आई भैया, इतनी मजा आई कि का बताओ। एक जने रहे दामाद, इतना पीलिन, इतना पीलिन, तो टनटनाए, टनटनाए, गुस्साए, गुस्साए भागे, गुस्साए भागे, थोड़ी दूर जाए तो फिर लौट के आवे, फिर जाए, अब हम चला जाब, हम चला, तो के फिर भाग जाए, फिर आवे। अब बताओ भैया, जैसे तू भागत है, तो तोका भाग जाए के चाही, और तू फिर लौट लौट आवत है, हैं? आपन बेइज्जती खुद करावत है, करावत है कि ना? अरे तू गुस्साने तो तोका गुस्सा के चला जाए के चाही। ऐसा है भैया, ये जान लिया, शादी में जाओ तो देखो, ये जान लिया, बारात द्वारे चार ना देखे के मन कहत, यानी पियक्कड़वन का देखे के मन कहत है। द्वारे चार से बढ़िया ड्रामा पियक्कड़वे करत है। आपन इज्जत अपने हाथे में ना रखते, गुस्सा गुस्सा भगिए तो के ये जान लिया कि फिर लौट लौट अइहैं। इतना शर्म ना लागत, बताओ। सास ससुर अपने कामे में बाझा है, चले उनके ऊ करे, सेवा पानी, कहूँ ये कोने बैठा रहिहैं पिए, कहूँ वह कोने बैठा रहिहैं, कहूँ टोला मोहल्ला में ठीक गिलास दिया तो गिलास दिया, किंची प्याज काट दिया, तो बताओ, ये पर केहू इज्जत करे? शादी ब्याह में आए हैं, केहू इज्जत करे? ना करे भैया। एक तो हमहीं ना करी, केहू हमरे खिया आ जाए तो। ऐसा ही तो ये जान लिया कि बहुत भैया, ये जान लिया कि तबीयत खराब होइ गई बा, नेवता उता में एकदम बहुत जाए वाए लाग ना रहत। सबही जाए तो ये जान लिया कि स्वेटर, टोपी, साल सब लइ जाए, ठंडी होत बा, नहीं तुम्हारी ना तोहरे सबके तबीयत खराब होइ जाए। सबका नमस्ते करत हई भैया, बहुत तबीयत खराब बा, चलत हई दवाई ववाई खाए।